अरे भौजी, बड़े दिन पर देखानिउ, और कहो हाल? सब चकाचक है। पुर्जा तुम्हार सब ठीक है भौजी? आराम मा है? अरे कौनो दिक्कत होय तो बताओ। का कहो? पुर्जा सब आराम मा है? एक बात बताई दीत है, शुद्ध शुद्ध जबान हमरे से निकालियो, हम यही मारे तोरे दुकान का आइत नाई है। अरे भौजी, तू तो हमार तनिकै मा ऐंठी जात हो, कौन गलत कह दिया? अरे पुर्जा के मतलब हाथ गोड़, और का? अरे हमरे कहे के मतलब यू है भौजी कि हाथ गोड़ सब सही सलामत है। काहे, अंधेरिया आइ गया हो का? हाथ गोड़ सही सलामत न होत तो का वैसे इतनी दूर चले आइत? तोरे हाथे गोड़े चले आए हैं का? ओफो भौजी, तो ई मेर कहो ना कि पेले से तीन आराम है। का कहो? पेले से आराम है? ये पेले का हुआ? शुद्ध जबान निकालो, बताई दीत है। अरे भौजी का बताई, ये चमड़ा के जबान ससुरी, कहो कुछ दोसर और निकर कुछ दोसर जात है। अरे हमार कहे के मतलब ये हुआ कि मने पहिले से आराम है। खैर छोड़ो दुनियादारी भौजी, और सुनाओ कहाँ दिखाई पड़ गयो आज? कौन खरीदारी करे निकरी हो घर से? अरे का बताई कि कौन खरीदारी करे निकरे हन, जिउ बहुत पाक गा है घर से, बहुत जिउ खराब होइ गा है, आज कहूँ चुरिया पहिर लेबै। अब समझ में आवा है भौजी, हम पहिले न कहित रहे कि दादा तोरे काबिल नाई है, तोरे लायक नाई है, लेकिन तुम माने नाई रहो। ए भौजी, तो अंते चुरिया कहूँ कहाँ पहिरी हो, हमरेन पर न पहिर लियो, बहुत खुश राखब भौजी तुका। गई बाहू नहीं त एक लात मारब तो घुसमुड़ियाई गई हो वार ते, मुँह भर माठी कहियो पूरी खन कटो, का कहो हमरे चुरिया पहिर लियो। अरे भौजी, अरे वाह भाई वाह, अरे नेकी जमाना नाई है। अरे हम चाहित है कि तुम्हार लाओ मदद कर दी, कहे ऐसे वैसे भरमो, और तू तो हमका लात घूसा मारे के बात करत हो। हाँ तो गई बाहू, तोरे लात ना मारी तो का तुहार आरती उतारी पूरी खन कटाऊ, हैं? तोरे शर्म ना आवत अपने भौजी से मेर बात करे? अरे गई बाहू, तू हमका चुरिया पहिरई है, हमार अतरी मति मारी गए कि हम अपने मर्द का छोड़ के तोरे पर चुरिया पहिर लेब, पूरी खन काटा कहीं का। ए भौजी, तू तो हमका मार गलत समझत हो, मार गारी दियत हो। तो गई बाहू, तुका नीक को समझी, हैं? जब ई मेर तू कहियो दूसरे मेहरुआ कहिया कि हमरे ऊपर चुरिया पहिरो तो तुका कोई नीक कही, हैं? तो उमा हमार कौन गलती है भौजी? तू कहवाया हो तब कहा है, कहूँ अपने मन से कही दीन हन हम? हम का तुसे कहवावा है रे गई बहा, हैं? कहे तू अब्बे ना कह रहा हो कि हमार घर से जिउ बहुत पाकी गा है, बहुत तबीयत खराब है, आज कहूँ जाए के चुरिया पहिर लेब। तो हमहू कही दिनन कि अंते कहे पहिरियो चुरिया, हमरेन पर पहिर लियो, ओमा हमार कौन गलती है? गई बाहू नहीं कहे, बात समझत नाई हो, पुरखन कटऊ वैसे भक भक बोले लागत हो। पुरखन कटऊ जान तो का बात है, आज 4-5 रोज से तुरे दादा से झगड़ा होत है। कही थे कि चुरिया पहिरे के पैसा दे दो, चुरिया पहिरे के पैसा दे दो। अब वही कहा थे कि मने अभी ना पहिरो, मने कुछ दिन रुके रहो, पैसा होई थैला रहा तब पहिरो। वही मारे आज हमार 2-3 रोज से झगड़ा होई रहा है। वही मारे आज रुपया हम अपने ती रखे रहन, वहाँ चुप्पे निकाल के चली आई हन। हम यही सोच के आए कि आज मने चुरिया पहिर लेब। और तू गई बाहू जाने कि मने कोई दूसरे के चुरिया पहिरे जाई था, पूरी खान कटाऊ नहीं के। अरे भौजी, शुद्ध शुद्ध बात पहले समझा के कहत ना हो, तके बाद में गरियावत हो, हाँ तो नहीं। लेकिन भौजी, एक बात है, हम ओका कहिब चाहे गुस्साहिन जाओ। कौन बात है? बात ये है भौजी कि तोर चेहरा पहले बहुत ज्यादा चटक लागत रहा, लेकिन अब हम ये कुछ दिन से देखी थे कि तोरे चेहरे पर बिल्कुल 12 बजा है मार, धुआन धुआन मुँह लेहे रहत हो, का बात है? हाँ? अरे बात का है, बात कुछ नहीं है। अब घर के काम करो, चूल्हे पर खाना बनाओ, तो अब कहूँ वही मेर के चेहरा पूरी जिंदगी भर थोड़ो रही। घर के कमो तो करे खाए कि चेहरवे लेके बैठी। अरे भौजी, तू जानत ना हो, मार्केट में ऐसे तरह तरह के साबुन शैम्पू आए हैं। हम बिसात खाना के दुकान खोलेन, एक से एक बढ़ के हम साबुन जानित है। हमसे लेके जाओ और क्रीम लेके जाओ, लगाओ, बिल्कुल वही मेर के लाइट फेंके लगी हो दूर ऐसे ती। अरे तो वही चक्करवा में यहाँ हन। देखाओ कोनो क्रीम उरीम बढ़िया होए भाई, कोनो साइड इफेक्ट ना होए। ई में ना दई दियो कि मार लगाई ली रात का, सवेरे देखी तो सब चेहरवा उकेल दिए। काहे से हमरे पड़ोसन एक जन लाई रही एक दिन एक कोनो क्रीम, और भैया रात का लगाई लिहिन और सवेरे देखिन जब मुँह धोइन, शीशा जब उठाइन तो देखिन उनके एक परत के खाल बिल्कुल सब निसुटी गए। तो ई मेर क्रीम हमका भैया न दियो, हम उससे बढ़िया तो हम ऐसे रहबे तो ठीक है। अरे नाही भौजी, हम बढ़िया प्रोडक्ट रखे हैं, ओरिजिनल ब्रांड राखी थे, लोकल सामान तो दूसरे के दीत है, तुमका सबका कोनो गड़बड़ सामान न देबे हम। लो देखो भौजी, यही वाली क्रीम लगावा करो, कसम से बताई थे, 10 रोज में गारंटी ली थे, बिल्कुल लाइट फेंके लगी हो। अरे बापाई, यू तो मैला जाए रे भाई बहवा, पुरखन काटे, एका को लगाई ली जो चेहरा के दुई परत खाल न रही जाई, पुरखन कटाऊ नहीं के कहा तो बहुत ब्रांड राखी थे, नहीं बाहू यह राखा था। देखो, देखो, तुमसे कहित है सार मजा लेत हो चिप्पवा हुआ अकेले। देख लो दुकान खोले बिसात काना के सार काटे हैं माली सहित। हाँ यार, तू बतिया तो नीक कहत रहो, सही बात सार, देख आइटम सार ठड़ियाए सार बतुआत है रे दादा। खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो हमहू तो मजा लीन जाए, चलो देखा जाए, रंगवा भंग डारा जाए, देखी का कैले हैं। अरे छोटे में खोटेलू सगिया गोरी, यही से लागल बा दगिया गोरी। हे तो हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवन बगिया ए गोरी। अरे पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक कर लेता हूँ। आए गे सारे पनसाखा का औलाद हरामी सारे। ये सारे चाहे जौन धंधा करी थे, ये सारे बोरिंग देत हैं, हमरे दुकान पर आए के ठेलवाई कइ देत हैं सारे, एक्को सौदा बिकाए न दे हैं। का कहो? पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक कर लेता हूँ। तो ले हमहू सुनई थे तुका। यादव जी की बेटी हूँ, सैंडल मुँहई पर देती हूँ। चाही गई बाहू? अरे मैडम जी, तू तो हमार तनकन गुस्सा आइ गयो। अरे हम तो गाना गावा, तू तो सैंडल मारे बात करे लगी, तनी प्यार से बात करो कुछ। अब का हो चिलचोथा, बड़ा मजा लिहे हो इसे, तो मेहरुवन से ज्यादा सौदा बेचत हो। अरे हमहू कुछ दे दो पाउडर साउडर, तनी हमहू लगाई ली, हमहू तनी उज्जल होइ जाई। अरे तुहू का बात करत हो, वो मर्दन का सौदा नाहीं बेचत है। तो का खाली मेहरुवन का सौदा बेचत है? तब और का, का आँखी के सामने नाहीं देखत हो का? तो सार छिनरा है का? अरे छिनरा है कि सार महा छिनरा है। अरे दुकान वाले भैया, अरे कौनो धरे हो मेर वाली क्रीम दे दो, कहने इनका सबका बस कौआ लगे मार उज्जल होइ जाए। हाँ रे सारियो, हम तो तुका सबका बताहिन का भुलाए गए रहन। अरे अब सी लाए रहन क्रीम, बहुत बढ़िया क्रीम है, रुको लिखाई त लगाए ले आओ, भगवान कसम बताए तो याद रखियो जिंदगी में कि कोई क्रीम दे है। अरे तो नेकी हो पूछ पूछ लाओ हाली देसी, देखी कौन क्रीम होए, लगाई हमहू तनी यार कुछ उजलाई जाई। बस दोस्त 1 मिनट रुको, हम उठाए ले अंदर से ती। ए भैया, इनका सारेन का आज ई मेर क्रीम देब, ई मेर क्रीम देब कि ना तो हमार नाव भुलाए पइहें आज से और ना हमार दुकान। ख्वार नसमा सारेन के रे। लेव या क्रीम और यो ब्रुश नंबर 1 के ब्रांड है। अरे बहुत बढ़िया क्रीम भैया लाया, दे दो, दे दो, दे दो। हाँ? लेव, ले जाओ या क्रीम। रोज सवेरे उठो, सवेरे सवेरे, और मुंह पर कपड़ा से ती थोड़ा क्रीम निकाल के मामे के तके मुंह पर लेप लियो, और यू ब्रुश से खूब मांज मांज के खूब रगड़ रगड़ खूब अपन चेहरा खूब धोयो। बस 2 दिन में दोस्त लाइट ठेकावे लगी हो। यू कौन क्रीम आया रे? अरे हरामी, यो तो लैट्रिन साफ करे वाला हार्पिक होवे। अरे तेरी ख्वार नसमा, ये लैट्रिन साफ करे वाला हार्पिक से हमका बतावत है मुंह धोए के है? अरे तो मैं कौन बड़ी बात कह दीन? कौन लैट्रिनिया से कहूँ तुहार मुँह ज्यादा उज्जल है? चिलचुआ था सारे कहूँ के। भैंस के पिछवाड़ा मेर के सारे मुँह लिहे हो, अब क्रीम लिया है। ख्वार नसमा नहीं कहे। अतरी बड़ी बेइज्जती दोस्त, अतरी बड़ी बेइज्जती। जान लो व्यवहार में बट्टा आज पड़ेगा दोस्त। कब तक तू दुकानिया में बैठे हो चुप के? संझा घर तो जेबे करी हो, दोनों जने गाड़ा बैठब और वहीं पे लटाए लटाए मारब तुमका। देख लियो चाहे आज। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चल फुट, साले, संझा के बाद संझा देखेंगे, खोपड़ी न खराब तो करी से हमारे दुकानदारी के टाइम पर। चल भाग। ठीक है, चली थे दोस्त, लेकिन तुमका छोड़ब ना। चलो हो देवारी, संझा के इनका चोदुक देखा जी आज। अरे भैया, तू तो हमरे कत्ती झगड़ो कइ लिहो, तकई तुका संझा के सब धोवई ना। अरे नाही भौजी, अरे हम अतरी जल्दी हमका ई न धोई पइहें। ई जौन वीडियो हमार देखत है, हमका बचइहें ना, ई तो हमका आज अपने हमरे घर तक पठवाई जइहें। पूछ लो चाहे भैया लोगन से। का हो भैया, सही कहा ना? अरे चलियो ना संझा भेजे। अरे चलो दादा, भेजिया नहीं, दोनों सारे हमारा आज बकला उकेल लिया है।